के। एकदम ठीक है, भले है ना? हाँ? खाना वाना ना खाऊ का अबे? अरे देवा। अरे बस ऐसने बोला कर, इतना मीठ मीठ तू बोला तू हो। हाँ? गजब टोपी बाजा। हाँ, हाँ। का कहत है? मिले आई? ए, रहा नहीं जाता। सही में? अरे यही बरे तो आज हम कामे पे ना आए गए। बड़ा हरामी। हाँ, हाँ, चलो ठीक है। अरे बाबू, बाबू, अबे बाद में मिले, केहू आवत है, फोन करू बाद में, आए, आए, रखा, रखा। ई सार कालू कहिस कामे पाऊ बाय ना आए, आजो कहिस ना आया, एकरे घरे गए, एकरे घरे वाले कहत हाँ बगिया में गा है, सार देखातो ना एक आदमी कहाँ गा है। करे सारे के चक्कर में हमार काम बेकार होत है। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। ये लुकवा ले हमका सारी। क्या बात कर रहे हैं? तू तो गया बेटे। कहो भाई, हे। ये फंस गया सीएम। कहाँ लुकात है यार तू? हाँ भैया। कहाँ लुकात है? लुकात ना है भैया, का बताई, आज रतिया से जान ले पेटवा इतना झरत है कि हगत धोवत, हगत धोवत गांड एकदम हमार लाल होइ गया भैया। देख लेबे तो जान ले मनई के गांड ना, बनरे के गांड होइ गया है। हाँ। अबे साले। तोरे घरे गए, घरे वाले तोरे कहत हाँ बगिया में गा है घूमे, आ तू हियाँ झूठ बोलता हगत धोवत। अरे यार भैया, झूठ ना बोलता ही यार, ना विश्वास होए, देख ले, हाँ? भाई। अगर ना विश्वास हो तो का एक ननका से पूछ ले यार, हाँ? बात तो सही है। पूछ ले। नहीं, नहीं भैया, हम झूठ ना बोली, सही बताई तो इनके मालिक फोन आए रहन, मिले बिले बुलाए हैं, जात हम मिले। हाँ? नहीं यार, ऐसा ना यार। तोरे वजह 2 दिन से हमार काम बेकार होता है, तू यार बहुत बेकार आदमी है। उधर ना आवे के रात सीधा नहीं कह देवा करा ना। मालिक चक्कर में हमार काम बेकार होता है, चलते तोरे बाप से बताई थे। बहुत मालिक चक्कर से चढ़ा। हम का करी? ससुर, बर्बाद होइ गया बे मालिक चक्कर में सारे। सब बताए जा ससुर के नाती, देखो कहीं तो बोल दे चाहे कि हगत रहे नहीं, फिर मालिक बता दे।